गया दुकान जाए के। देखा, गाड़ी के चाबी धरे रहे थे, हम कम जात है। आ जौन है बाबू खाना वाना दे दूँ। ठीक बा, जा। जाती बाबू खाना वाना दे दूँ, हाँ? ध्यान दे। ठीक है, चल। बाबू। हाँ भैया। हम जाते हैं दुकान पे। अच्छा, अबे गया ना है का बेटा? नहीं, लेट होगी बाबू, जाते हैं दुकान पे, जौन है खाना वाना खाई ले, हाँ? हाँ, ठीक है, खाई ले भाई। हाँ, हम कह दिए नहीं, खाना वाना खाई ले, हम चलते हैं, हाँ? ठीक है, ठीक। ठीक है। ए दुलहिन, दुलहिन। का हुआ? अरे बाबू? पानी पिए लागे, चश्मा ही उतार के धइ दे, मिलत ना है, कहाँ बाप देखाता ही ना है, ससुर हुआ। क्या वाला? कहाँ? अरे यहाँ बा। हाँ, हाँ, बगैर चश्मा के बिटिया काम दिखाबे नहीं करत, कुछ कहा करी। जे खाना वाना तो खाई ले बिटिया, ऐसा है जाते तनी खेते हो जाई, भैया दुकान पर से भैया उतरे हुए, ठीक है? ठीक बा। हाँ, अपन देखे रहू, ये झाड़ू बहारू अपन करे रहू। का ये छोटू? हाँ भैया। तोहार बर्थडे है। हाँ। तो कुछ खियौबा पियौबा कि ना यार हमहन के? काहे ना खियाब, लॉकडाउन में समय हइये ना, पैसे कौड़ी कहाँ से कमात हइये ना। माई से मांगी, माई न दे, बाबू से मांगी, बाबू न दे। समय लॉकडाउन खुले में कहाँ से पावे माई बाप? हमरे तो पर से बहुत लपर लपर आवत है, अपने पर ही फाटत है तोहार। काहे फाटत है हमार, काहे फाटे? यार, कहा था? अरे हम काहे न देब, अबे ना पैसा तो हम पैसा हो जाए खुदे देबे। डेढ़ बीता का बहुत ही होशियार है। ई जतना छोट बना उतना ही खोट बा हराम और का, सही सब तो खाए के। हाँ। बर्थडे में एक दिन पहिले पहुँच के खाए। और का? अपन एक दाई कैसे बताओ, तुम्हारे माई बाप पैसा ना अब देखा, अपने सब बर्थडे में बहुत जल्दी जल्दी आइ गए रहे। अरे, अरे, बुढ़वा गिर गया। अरे, अरे, चल, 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 का हुआ? अरे यार भैया। का भाई ए बच्चा। का भाई? अरे। का हेरा ता रहा? अरे भैया, हमार चश्मा ही गिर गया बा, तनी हेरा तब। हमका देखात ना है। बगैर चश्मा के हम देख ना ए दादा, ए दादा, बैठे रहा, बैठे, बैठे रहा। बैठा रहा, बैठा रहा दादा, तोहका देखात ना बे? नाही बच्चा। एक मिनट, एक मिनट, बैठा रहा, हम तोहका लिया चलते चश्मा हेरत है। ऐसा है? सुन बे छोटुआ, दादा के देखात बा नाई, ने? हाँ, दादा के लिख के, दादा का ऑपरेशन वाला उहे जुगाड़ कर। हाँ, हाँ। पार्टी जुगाड़ हो जाए यार, दादा, पार्टी जुगाड़ हो जाए। खूब नंबर एक का पैसा हो जाए। हाँ। अरे दादा, दादा कह दिन जाता है, चला दादा तोहका घरे पहुँचा दिए। हाँ, चला, हाँ। चला। ठीक है, चला। दादा, उठा। अरे, अरे, हमार चश्मा ना है। अरे, गोदिया होए भैया। पकड़ा, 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 पकड़ा। चश्मा के बगैर दिक्कत होइ गए। ए भैया, चश्मा राह दिखावै, पकड़ै दुई नौकनवा, फैशनवा जीव का काल होइ गवा। वाह रे दादा, VIP में, वाह भाई वाह। ए भैया, हमार चप्पलवा होए हो। छोड़ा दादा, तोहका घर पहुंचा देता है, तुम्हें चप्पल चुप्पल चक्कर में नहीं पड़ा। भाई। थोड़ा निकाल ली तो बता। लिख जल्दी, जल्दी। जल्दी से लिख यार, छोटू। जल्दी लिख भैया। चश्मा नाही मिला भाई, अब घरे कैसे जाई? हम लोग का लिखे बे? पहुंचा देब ना दादा। हाँ बेटा, चला पहुंचा दे दादाजी की। हाँ। कमजोर हो गई है। ए दादा, हाँ। दादा, एका पकड़ा तो। का हुआ भैया? एका तो ऐसे पकड़ा, हम सब घरे तोका पहुंचा देता है ना। का हुआ है? दफ्ती हम सब प्रैक्टिकल दे जात रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। प्रैक्टिकल वाला था। अच्छा, अच्छा। ऊपर वाले में। भैया, हाँ। अब भाई हमार घरा कितनी दूर थोड़ी दूर है दादा, चलत रहा बस, चलत रहा। अरे यार, उठाओ। ए भैया, कहाँ उठत बैठत कहाँ तहाँ भैया? कुछ ना दादा, सामान कुछ ना, सामान के लिए सहयोग करें। लहान बैठा था। हाँ, हाँ, बैठा। और बड़ा दिन जोटी जुगाड़ हो जाए। जुगाड़ हो जाए। ए लड़कियों। हाँ दादा। का जुगाड़ उगाड़ के बात करता है तुन्हन? वहाँ हम सब आपस में बात करते हैं दादा, स्कूल एक नजदीक आ गया है। हाँ, एक तो हमका देखात ना आई ना। ए दादा, ये खड़ा रहा। आप यहीं खड़ा रहा है। खड़ा रहा है आप। हम लोग घरे पहुँच गया का? नहीं दादा, घर नहीं पहुँचा। पहुँच गया है अपने। अच्छा। जाना दादा। तू खड़ा रहा ही, हाई प्रैक्टिकलवा दे, हम लोग स्कूल में जमा करके आवत ही, तब तोका लिया चलते घरे पहुँचा देबा। ठीक है, ठीक है, ठीक है बेटवा। खसक्या जिन, ना लड़ जाबा, आगे खम्हा बा। ठीक है। हाँ। इतना टाइम होइ गयो, इतना देर होइ गयो, बाबू अबे आए ना, चली उनके लगे फोन लगाई, पूछी देखी कहाँ हैं अबे, बाबू ना आयन घरे। हेलो, कहा थी ना बाबू गए खेते, कहेन जाते खेते घूमे, अबे तक आयन नहीं। हाँ, उसी दुकान पर चलो, देखा कहाँ कहाँ है, 1-1.5 घंटा होइ गयो गए उनका। ठीक है। कुल कितना पैसा हो गया? गिन लो, गिन लो, देखो। हो गया। तब तो अपन सब पार्टी हो जाए। यार, दिखाता हुआ साहब, दिखाता हुआ। इन्हन केस कहत हैं यार, बुढ़ौना के देखात ना रहा चश्मा बिना। आपन सब काम हो गया ज्योति। बबुओ के हमरे ना देखात यार। कहूँ इन्हन बबुओ तो हमरे ना चूतिया बनाए। कितना पटिया करा जाए यार? चार बीघा देखात ना यार। बाबू। अरे हाँ भैया। कहाँ रहा, कहाँ घूमत है तू? अरे घूमत का ये बेटवा, हेरे यार, ये तनी घूमाई। चश्मा तोहार का बा? अरे चश्मा में हुई तनी छे हिला गिर पड़े। हाँ। चश्मा में हेराई गया। हाँ। तवन स्कूली लड़का चार ठी आए न। हाँ। अब हमका कहेन चला तोहरे घरे पहुँचाई देई। हाँ। अब कहेन हम जात ही स्कूल, हाँ। त का प्रैक्टिकल त का जमा करावे के रहा, कहेन दादा ये जमा कराए के हम आवत ही, ई खड़ा रहा। अच्छा, उन्हन 4-5 मिनट तब तो वो बगलिए खड़ा है, अबहीं हम आवत रहे, उन्हन से पूछे है। हाँ। हम सोचे चली पूछी, तो उन्हन आपस में कहत रहन कि बुढ़ऊ के लहाई लीन, उनका देखात ना रहा, फायदा उठाई लीन। त आवा चली देखी कितना फायदा कहत हाँ उठाए, चला देखी थे। का फायदा उठाए? हाँ बेटवा। कहो। हाँ, हाँ भैया। तू सबे हमरे बाबू के साथे जैसे करा, ऐसे करे चाही। का कुछ ना करे भैया। अरे, कुछ ना करे तू सबे भाई। बतिया ए लड़किया। हाँ दादा। ए लड़किया। हाँ दादा। अरे तू सबे तो हमका कहा कि खड़ा रहा दादा, हम आवत ही। हम लोग ना रहे दादा, पता नहीं कैसे। अरे बोला तहा बेटा, तोहरा ही सबके आवाज है, देखात भले ना ने, लेकिन अवजिया पहचान। दादा, छोटू कसम खा के कहते हम सबे ना रहे दादा। अरे, पहले सुना। हमार काहे कसम खात है? पहले तो कहाँ अपने सबे रहे? ए छोटू, हम लोग कहाँ रहा? पहले अरे, बा, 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 बा। अबहीं हम आए हैं, हमका घरे से फोन कर, हम पता ही करे बरे आए हैं, लेकिन जैसे रुके हम कहे तोसी सबसे पूछ ली, तू सबे आपस में जवन बात करत रहा सब सुन लिया, अब ओमन छिपावे वाली बात ना है ने, सब हम सुन चुका ही। अब कौनो बात छिपाए मतलब ना है ने, लेकिन ऐसे बुढ़वा के साथे ना करे चाहिए। इनकर बात ना रही भैया, ई छोटुआ के दादा बीमार रहे न, उन्हन के जौन है, अरे बातचीत करो यार भैया। बातचीत करत रहे का पैसा ना देत रहे प्लेट के बरे। अरे सब सुन चुका है, अब कहत तही ने छुपाए कौनो मतलब ना है ने। हे बेटवा, हे लड़के। हाँ दादा। तू सबे पढ़वैया लड़किया है, हाँ, लेकिन इस गलत काम बेटवा हरे जिन करा करा, कौनो मजबूरी के केहू के फायदा ना उठावा करा। एक तो आन्हर धोंधर और ऊपर से आप सब ऐसा काम करें, बहुत घिनौना काम करत है। आप सब पे शोभा ना देत बेटवा, एका ध्यान रखे। शिक्षित बनत हा तो शिक्षित बना, शिक्षा ग्रहण करता हा तो वह लायक रहा, समझा भैया? और आगे हम कुछ कहब ना। ठीक है दादा। दादा बतिये ठीक ही कहा था यार भैया। हाँ, सही ना? है। नहीं, चक्कर में हम लोग करें। यार, ये छोटुआ के चक्कर में कौनो दिना लात जूता खाई जावा जाए भाई। ज्योति बहुत हरामी आई, अपने घर के पैसा कौन ना खर्चा करे चाहे। हाँ, बस इधर एका अकेल का दोस्ती से का निकाल दे भैया। हाँ यार, आज से तू डिस्काउंट। हम चला ठीक है। आओ भाई, दादा से गलती होती मान लेवा जाए। काका, हम सब चलता है। माफ कर दे दादा। दादा, अंकल लोग के माफ कर दे अगर कौनो गलती हो तो। हाँ दादा। अब तू लड़की जात होए के ऐसा लोखन के साथे रह के ई का बिना मतलब के तुहू हम फंस गयो बिटिया। ए दादा, हम सबे लुक्खा ना हो। नहीं दादा, हम लोग पढ़ाई लिखाई वाले लड़के हैं दादा। ठीक है, हम माफ कर देते ही। जवन हमरे साथे करत गया तू सबे आज तक, अब आज आइंदा केहू के साथे जिन करत जाए। कभौ न कभौ न करब दादा, ये कान पकड़त ही दादा, कभौ न करब। चल भैया। दादा। हाँ बिटिया। हमरे लोग के गलती के माफ करा और ला पैसा, चश्मा बनवाई। पैसा बेटा तोहका सबके काम आए ले। ना दादा, आपस बेवकूफ बना रहे आप, हम लोग का अच्छी राय देता है, एकरे वजह से आप एकर चश्मा बनवा लेंगे। चश्मा बनवा ली दादा। चश्मा हेराई गवा। ठीक है, चलो, तो चश्मा बनवा दे। देखो ज्योति, ई नमक हराम है। हाँ। ई दोस्ती के नाम पे कलंक है। घर से पैसा एक भी खर्चा नहीं करे चाहत। निकाल दे भाई दोस्ती से। अपने निकाल। आज से तू दोस्ती के नाम पे भाई फेंक दे। कलंक है, कलंक है। फेंक दे कहीं। चलो ज्योति, चलो।